हमारे जान निमिया सब पतझड़ होई गा। हे मया गुआरी मोरे मरदू काले, हमारे जान लड़ी के कुल खझर मझर होई गा। हमारी जान निमिया कुल पतझड़ होई गा। हे, ई तो हमरे सखी आवती हो, बड़े दिन बाद। रहे दो भाई, मजबे नहीं करब। हाँ, आखिर रायलन खटिया। अरे सखी नमस्ते। आओ सखी, आओ, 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 बैठो। अरे दादा, बड़े दिन बाद मुलाकात। ए सखी, हई मिठाई तोहाँ कत्ती ला हई। कौन मिठाई हो सखी? कहूँ लोकलवा तो ना लाए, मुँह में ना पड़े। लोकलवा होई सखी तो खाए ना पाई। नहीं सखी, खोआ मिठाई ला, एकदम घर का खोआ चला चीनी मार के। तब तो जानो ठीक है। और सखी कहो, तुम्हें देख के बचपन का याद आ जात है। हमहू का सखी बचपन का याद आवत है। शुरू से मोटी रही, अभी नाई दुबरानी हूँ। आ सखी, बियाह के बाद के दुबरात है, लड़के बच्चे हो जाता और मनई फैलत चला जात है। तो सखी, ऐसे कैसे चक्के में सानू, कैसा आना हुआ? सखी हो, सुने नी कि तू अगुआरी बनी हो, बड़ा बियाह हुआ बतावत हो सबका साइत। अब कयू जने कराए भाई। अरे हमारा सखी, हम इतनी फेमस हो गए कि तोहरे तक हल्ला हो गया। या का मतलब सखी फेमस होत है? हाँ, अब हम ही यह कुल में बड़ा इंटरेस्ट ली था सखी। बियाह हुआ सबके ही एक दूसरे का, क्यों बेटा पूछा था तो बताए थे, बिटिया पूछा था तो बताए थे, मने जहाँ कहूँ नाते बात बनाते क्यों, जहाँ कहूँ क्यों मिलत है, तो जहाँ कहूँ निगाह में रहता तो बताए दी था, बताओ का जात है। ऐसे सखी मार बताओ कई जने बियाह की। तब से सखी सही है कुल में हमें बड़ा इंटरेस्ट होई गए कि लाओ इसे बियाहवे गौन करावा करी सबका। तो सखी है कुल हमहू जब जानन सुने नी और सुनाए पड़ा हमरे तक, तो हम कहन, "ये तो हमार तो सखी है हुआ।" तो सखी कहूँ हमरे हो देवरुक लगौती हूँ। कुकुर कौआ ना आए झांका था खेत बारी हमरे हइयन है जनता ही हूँ। अरे हाँ, कैसे उन्हों गाड़ी हरदी लाग जात। सखी का बताई, अकेला पड़ जाई था घर में, ठू देवरानी आई जात तो दू जनी मिलकर करी तो कमा तनिक थोर परत उपरा हमरे। तो कैसन है तोहरे देवरू? मने चाल ढाल उनके कुल ठीक है ना? अब देखो सखी, बिटिया तो हुआ ना इतना चाल ढाल पूछे, लेकिन ये है कि दारू सारू पी पाई लिया था, गुटखा, सुरती, बीड़ी, शराब, मने कुल जानो चला करत है दिन भर उनका। ये तो एक नंबर फराडी है का? अब सखी जानती हो, एक दिन मोहल्ला में के बिटिया लेके भाग गए। हे तो एकदम फरडिये है का? हाँ सखी, जान लो एकदम फरडिये। तब तो हुआ तो नहीं। कहूँ कोनो बिटिया हुआ सखी तो चिन्ह के बताओ। अरे हाँ। देखो भाई, तोहरे देवरे लायक तो एक बिटिया ही यही हमरे ही गाँव में। वो नंबर एक फराड ही। सुरती पान पुकार वो दिन भर चलत है। चली जाई, चली जाई ना सखी, चली जाई। देवरो ऐसे वनहु ऐसे जस लतन तस पद्दन घोड़ी, जैसे वह तैसा वह। जमी साथे और का। बस ये है कमा धमा करे, हमारे सथवा हथवा बटावा, जौने बताए ले जाई था उन्हें। बकिया चाहे जौन लीला पियाला वैसे ना हमें मतलब है। हाँ, तो यहो जाने रहो, वो टू लौंडक साथे भाग रही। तोहरे देवरू एक बार दांत किए, दू दू बार भाग गई। अरे सखी तो किया जान ही पाई। अब देवरू हमरे चाल चलन से तो उन्हें जौने मिल जाए। तो ठीक है। अब देखो सखी, तोहरे जिम्मा है। अब बताओ सखी, यही मुड़वे बियाह लिहायु, यहो ना कहा कि कहूँ 20-25 किलोमीटर, 5 किलोमीटर बा है, और तुम ना कबो दिखाई पड़त रही, देवरे बियाह ना बताए तो नहीं होते। का करी सखी, कमर मोची पाकी रही तो तब क्या, अब ना इतना टाइम है, मतलब बूढ़ो हरदम बेराम रहा नहीं। नजदीक के रहन तब तो जाने कि तू बियाह हुआ करावती हो साइत। हाँ, तो अब हम जान लो एक प्रकार का अगुआरी हो गया है। बहुत जनी पूछी बहनी, बहुत जनी बिटिया करान सुखी ही, बहुत जनी बेटन गाड़ी हरदी लगवान। और बहनी अगर केहू अपने बेटा बेटी के बियाह हमसे पूछे लागे तो हमार जरा गदगद हो जाता कि अम्मा वाला समझती के कहूँ कराई है। तो ठीक है ना सखी, तो हम अब चलाई दियो। अरे ऐसा कैसे, बर्तन धोई था, चलो दो ठो परोठा सब्जी बनाई दी, खाई लो तब जाओ सखी। नहीं हमार सखी, आज हमें चलाई दियो, कहाँ कितना दूर है ये है, कहूँ भुखाए थोड़ा ना गए। अच्छा तब जब ना कुछ खाबू पीबो तब चलो और का भाई। हाँ सखी। तो ठीक बा सखी, निश्चिंत रहो, बे आजा हमन के घरे जाब, हाँ? हाँ सखी जायो, और अपन बताए दियो जैसन है कुल और का। अरे तू टेंशन ना लियो, बस खाली अपने देवरू के संभालो, नशा पाती वाती ना कई के सामने परी है। चली था हम बातचीत करी था, तब जसोई तसा के लड़की देख ली है। ए सखी, हम आए ना आए पाइबे ना, अगर लड़की वड़की देखवारी की बात होई तो वह देवरू चला आई है। अरे तो तू ही नहीं रहू? नाही सखी, अब बूढ़ा तबीयतियो खराब रहा करत है, कब पुटुक जा कोनो पता ना है, हुआ हमें हराई और मरी परी रहा। अनाज पानी छोड़े ही, एक डेढ़ रोटी ऐसे बहुत कहे सुने खाए नहीं, तो अब हम अखिया सोलते ना आई होई सखी। देवरू देखे के बा, अपन देख ली है। तो ठीक है, चला आई है देवरू, तोरे का करे, जब तोहरा मौका है। खेतवा ओतवा केतना है सखी तोहरे? खेतवा ओतवा सखी बस वह जान लियो 4-5 बिस्सा, ढेर ना है कुछ है, वह उतना अढ़त है है। सखी तो बहुत कम है, लेकिन चलो कौनो बात ना है, हम डील करिए। हाँ तो वह तो कही तो सखी संभारो। अच्छा अब सखी है ले जा फ्रिज में धई दो खौआ, नहीं खट्टा जाई, अब हमें चलाई दियो। चलो तब सखी। लाओ हो सुरती उरती मतलब गुटखा उटखा धरे हो। अरे तू तो पहुँचते ही हो कुल मांगे लाग गइलू, पहले ना प्यार मोहब्बत का बात ना कुछ। अच्छा मने इतने जोर अमलियान रही तो तुम्हारा प्यार मोहब्बत का बात सूझत है। लाओ कुछ ना सही तो सिगरेट वे दे उड़ाई। बाऊ हम वो बंडल बीड़ी धरे है। ए तू नास काटू दलिद्दर हो का, एकदम से तू दलिद्दर हो, दलिद्दर हो। हम बंडल बीड़ी पिए कत्ती तुमसे पटी है? यहाँ कमला पसंद खावा वालन के साथे दुई दाईं भाग भाग गए हम वापस आन। औकात ना है तो लड़की ना पटाओ, औकात वाले लड़की पटावा ना। बंडल बीड़ी पिए हैं हम जात है। अब आज के तारीख से हम बोला कोशिश ना कियो, दलिद्र कारी कहाँ का। अरे रुको, रुको, ई। हाँ, का रुकी? बताओ, हमने देवरू ब्याह के पीछे कितना परेशान है। वह है कि हमार मोटरसाइकिलियो से राही ना आने आई, पैदल हम मरी, झल्लत होइहैं कहूँ। अरे तू जहाँ कहो तहाँ, अरे ओहो, तू का समझे हो यार? यह देखा, पटाए हैं केहू का, और कहते हजरू हम बियाह हेरवाई थे। न छिनरहिन का छिनरही आदत छुटी, न छिनरहवन का छिनरहवा आदत छुटी। अरे टेंशन ना लियो तू, दुई कौर खाओ खून बना, ठीक है? अरे हमार जाने मान राम कटोरी, काहे गुस्सा होती हो? ए, ए राम कटोरी बाप। अरे रखो यार, हमरे भाभी जैसे पीछे से बोला। हम तोहरे बियाह कती हर वार हर वार डुडवाई थे घामे घामे, तू हमार मोटरसाइकिलियो साने ना आया हो, तू कोनो लौंडी पकड़ झल्ला था। अरे हमार भाभी, तू हमार बियाह हेरवावत हो, अरे कहूँ करवा देती तो नीकर रहा। वो तो है इतने आसानी जौन करवाई दी, चाल चलन सुधार नहीं पावत हो, कहूँ बैठा झल्लत रहो। अरे भाभी, जैसे अल्ली झल्ली थे तैसे तेका 1 मिनट में छोड़ दी, तू खाली बियाहवा कराए दो कहूँ बस। जौन तू अपन अरुइया दरुइया सिगरेटवा सरबा पनवा पुकरवा खात रहा का कुछ दिन छोड़ दियो, जब तक बियाह नहीं हुआ था, तब तो होई नहीं, नहीं होई। अरे भाभी, हम छोड़ के तैयार हैं, हम छोड़ दिया, तू बियाहवा कराए दो। सुनो, एक ठो लड़की देख आन है, हमरे वो जौन सखी नहीं। मोटका? अरे तनी सुतारे बोलो, तार कमाई ना खाती। हाँ, हमने वही ना। हाँ, ऐसे कहो। तो हम गए ना, तो बतवाने ना तुमाने ना, तो कहत रही, हाँ, हमरे गाँव में एक बिटिया बा, बड़ी अच्छी बिटिया ही, बहुत संस्कारी ही, और कुल मेर का बहुत, बहुत अच्छी तुम्हें मिले जात ही। अरे वो घर बारवा नाई निकरत ही, इतनी संस्कारी, गाँव बारात आई जा, कुल बिटिया सज सज जाती, द्वार पूजा देखती है, करती है, वो खाती, बफर में खाती। अब मतलब हमारी वो बिटिया कौनो चीज मतलब नहीं। कहूँ नहीं निकरत बहू। और एक ठो तू हो, गली मोहल्ला नाली कुच्चा एक नहीं छोड़ते, कुल जगह डुडवा लो। और देखो तो तुम्हें कस मिले जाती। अरे भाभी, चाहे जस मिला कराई दियो, होई जाए बस। हाँ तो ठीक है, हमरे सखी के गाँव में बात हुआ, सखी कहत रही टाइम निकाल के जा, बातचीत करब तो तस बताइए तो तैसे कही जाई। चलो ठीक है भौजी, जाई पनिया ले एक गिलास पी लियो। जाओ ले आओ। हाँ, बियाह होबे है, बैठले घुसुक गए पानी आने का, बस पानी कबो पूछे ना है। चलो अच्छा, कौनो बात नहीं, बियाह के बहाना सुख भोगली चार रोजन से। जाई देखी पन्ना माई है घरा की नाई। अरे हीरा के तमन्ना है कि पन्ना वाला मिल जावे, चाहे मन के जान जावे, चाहे मन के दिल जावे। बताओ ले, आरे बगल गाँव में हमार नाम सरनाम हो जात, मोटकी जीजी बियाह करावली बड़ा बढ़िया। तो हम होशियार है, जोड़ी बड़ा अच्छा लगाई थी। बताओ, अकेले बैठ के हम चट्टा पूरा सी डारन, कहाँ कहाँ एक ठो बिटिया ही झांसा करत ही। अरे, पन्नंग माई का करत ही? आहो निरहू बहू, बैठो, यह चट्टी सीयत रहन। अरे, ऊ, का बोला कही था, अरे, हम एक ठो काम से आ रहन। अच्छा, तो बताओ। अरे, कही था अपने पन्नवा बियाहवा करबू? अरे, पन्नवा बियाहवा तो करही कहा है, लेकिन अबही सोचित है 2-4-6 महीना रुक जाई। अरे, 2-4-6 महीना रुकबू ना, तब की लगनिया फिर से वो फुर्र हो जाई, अब की तीसर को कहू लइका। दुई दाई फुर्र भाई। इहो बतिया सही है। तब, त मने तबो तोहार आँख नाई खुलत है। तो ई कहाँ बतावत ही? क्यों, मने, कैसे दिमाग में आए? अरे, कैसे दिमाग में आए? हमरे सखी आए रही, उनका ठू देवर है, तो ऐसे बात बात में कहे लगी कि हमरे देवरू के बियाह करे का बड़ा बर देखुआ आवत है। तो इतने महिया हम कहन कि हमरे गाँव में बिटिया बाय सखी, कहो बात करी। हमहू सोची कि हमरे सखी के नतती बतती अगर यह गाँव होई जात तो हमरे सखी के बहाना बरोबर आवा करती। अरे, जैसे यहाँ नेवता हकारी भय आए, उनका दुल्हा करे तो बैठ लेती, हमरे घर की ओर उतर जाल करती कि हमरे सखी से भेटाई ली। अच्छा, तो लड़कवा का करत है? अरे, तहार बिटिया बड़ी सुतारी बा, जौन लड़कवा पूछत हियो। लड़कवा बहुत कुछ करत है। लड़का बड़ा संस्कारी है, कौनो आए बोए बनाए है, ना कौनो नशा, ना पाती, ना कुछ, ना का है। ऐसन लड़का ऐसे दिया लेके हेरबू ना आए पाइबू। तब बढ़ाओ बातचीत, कह डारी का करे का? हाँ, तो है, कह भाई डारो ना, फिर से कहूँ चली जाई, रह जाबू। जानती हो, जुग जमाना रद्दी है। तो मने लड़कवा सुनर उनर है? फिर तो लड़कवा पाए, अपने बिटिया नाई देखा थी, दिन भर पान पुकार, बीड़ी सिगरेट चला था उनका धुकुर धुकुर, हरदम धुनी रमाए रहा थी, धुआं फेंका थी मुंह से। अब वह चाहती हो खुल के सखी से कह दी, चली जाती उठ के, बैठा रहो, ऐसे रह जाबू, ना ऐसे रह गई बिटिया, कहा तो कहो का, अब बुढ़ौती या है, कब पुटुक जा, कोनो पता ना है तहार। अरे ना, बतिया तो कुल ठीक कहा थी। हाँ, तो लड़का कैसा, लड़के के बारे में पूछबे ना करो, लड़का बहुत ठीक है। तब ठीक बा, जौन बा जैसन, मने, तो, का वो कहे रही? अरे, का कहे रही, कहे रही, पहले, हम कहे रहन, मने, हमसे जब इतना कही, तो हम कहन, "हाँ, एक बिटिया हमरे गाँव नजर मा ही, जा भेटाई," तो मने, आ ही हुआ भेटाई, अब तू जैसन कहो, तैसन दिन ठेकान धरी, आ लड़का देख ही जा बिटिया। तो का भाई, कह तो बिहान चला में देख लिया। और का, जतने जल्दी कह डारो, उतने नीक है। ना जल्दी जवान, जवान बिटिया हो, तो जरा कुल ना नीक है। हाँ, हाँ, और का, थोड़ा कहना अधिक समझना, सही कहा थी। अच्छा, तो पन्ना माई हम चली था, ये नाते चली आ रहन। नहीं, नहीं, नीक किहू चली आए, हमार जरा हल्लुक होई तोहरे कहे सुने से इतना बतिया। अरे, तो मने हल्लुक काहे नाई हुई, अभी और हल्लुक हो जाए जब बियाहवा कर ले जाबू, तो हम जाई। जाओ, तब तोहरो काज होत होई, का करे ढेर घरी बैठाई। तो हम कह देबे ना बिहान का। हाँ, हाँ, कह दे। हाँ, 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 हंसी लागत है, बूढ़ा अभी 4-6 महीना रुकबे रही। का हुए? ई तू कहाँ टहरत रहती हो हरदम? मने अकेला चट्टी पूरा सी डारन, पूरे घर में हेर डारन, तू कहूँ अगवारे पिछवारे कहूँ नजर ना आवती हो। यहाँ, यहाँ एक ठो बात बताई। का रे अम्मा, कौन बात? अरे का, कौन बात? तोरे ब्याह के बात। बिहान लड़का आवत है देखा। मोटका अपने गाँव में ब्याह लगाई है और बड़ा बढ़िया लड़का है। अम्मा तू का हमारे लगे ब्याह कौन सोचे लागू? अच्छा अभी दू दाई भागे है, तीसरे दाई भागे नहीं हो का? हम अपन नाक पूछ नहीं कटाई। हम ब्याह कौन कराई दी थे और जहाँ कराई दे वहाँ से अपन चाहे जहाँ जाओ आयो। वहाँ से चाहे फिर से भाग बिड़े जाओ, हमें कोनो फर्क नहीं पड़ी, यहाँ से ना भागो। तब ठीक है। हाँ, बिहान आवत है लड़िका। लाओ सखी, लगा लगाई। हेलो, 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 सखी। कहाँ रहू, नाई उठावत रहू? सुनो ई, अरे नमस्ते, नमस्ते। सुनो, हम गए रहन पन्नौ माई से बात करी है। जानियो, पहले तो नाव निकोर कहीं कि अभी हम सोची था 6 महीना बाद हो जाए, फिर से भाग बिड़र जाइए, 6 महीना, 6 महीना ही बूढ़ा रटते रह जाबू, अब की नाक कट जाए तो और ना कहूँ मुँह देखावे लायक रहबू, मरे मरे भाई हो, बियाह तय करियो। अरे हाँ, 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 मान गई, मान गई। मनिया कहे है? हमने वो न माने तब के मानी दादा। हाँ, तो सुनो, कही है ना कि तत्काले मा बिहाने लड़िको कह दे, देवरू तोहरे चला आई, देख जाइए। का कहती सखी? सम्हारा रही, हम रहा सम्हारब, तू टेंशन ना ले, हम सम्हार लेब कुल। हाँ, तो बिहान पठाई दिहो। सुनो, कही दिहो नशा पाती कुछ कही कही है ना, ना कि चढ़ा चला में ठर्रा। हाँ, कंट्रोल मा रखे, ठर्री ठर्रा ना चढ़ाओ पहिया, बीड़ी सिगरेट पान पुका के कौनो का महक मुँह के कहीं आवे के ना चाही। और नहीं तो जौन कहत रही कैसो गाड़ी हरदी लागे, नहीं लागी। हाँ, तो ठीक है, ठीक है, तो हम रखी थे। हाँ, तो जाने रहो, बिहान दिना भर में पठाई दियो। अच्छा, अच्छा। अरे नमस्ते, नमस्ते। चलो, राम मिलायन जोड़िया कान्हे रखो, वही जैसा हुआ तैसा हुआ। फरड़ही संग फरड़हा। बिना सवतिया के रहे ना सकेला। झूठा ही हमके झांसा में रखेला। हे जिंदगी में ई दिन देखिया क्या पराता। हे हो, एकरा से नीक हे चली जाती दक्षिण घाट। हे, ए हो राजा जी, हो अब खून कोई दो, अपने ही हाथे हमार खून कोई दा। हे, ए हो राजा जी। ए, देवरू, आज हमरे सखी का फोन आ रहा, जाने हो? और तैयार वैयार होई लियो और जाओ, जाओ लड़की देख आओ। तो भौजी मने अकेला जाई, तू ना चलबू? का मने तोहरे अकेला बाख लागत है? मेहररुआ लइके अकेला सुतबो कि भौजियो बैठा रहबो वहीं? जा तो नहीं देखियो, ये मने अम्मा के देखी, अकेला हो तो अकेला नहीं जाबो। अच्छा ठीक है, तो जाई थे, चला जा देख आई। हे भौजी, कुछ अड्ड बड्ड पूछी जाई तो का बतइबे? अरे तू जा वहाँ, हमार सखी संभाल ली। ठीक है। और सुनो हे नशा पाती। हाँ। देखो कौनो मेर का नशा कइके जान, हमार सखी कही है कि तनिको हम गन्हाए के नाहीं चाही। तो खैनी खाई ली महकी? अरे गन्हाए के मतलब ना गन्हाए पावे ना महका पावे, उ मुँह में जौने रहत ओका गन्हैबो कही जात है। ठीक है भौजी। सुनो, आए तो गा, लेकिन अगर पूछे खेत बारी तो कम से कम 10 बीघा बतायो। और सुनो, बहुत ज्यादा पूछो तो अच्छा ना करो, काहे तोहरे माय भाई। बैठ जाओ, खड़ा ना रहो। आवत ही लड़की महतारी। हमरे में कौन आए भाई? अच्छा, जैसे हमें कुछ पता नहीं है। हमार सखी तोहरे बारे में सब कुछ बता चुकी है। तू ढेर होशियार बने के कोशिश ना करो, हमें तोहार कुल मालूम है। अरे लड़किया का माँ आवत ही बा। हाँ। पानी वानी पियो भैया, कोई कुछ मुँह में खैनी वैनी डारे हो कि कुल्ला उल्ला करबो? नहीं। अरे वो बहुत शुद्ध लड़कियाँ हैं, कहे रहन तोसे कि नाहीं कुल खाता। ओ हाँ, भुलाए गए। बिटिया बुलाए दे, लड़का पूछताछ कइ ले जाए, बहुत जल्दी में इनका महतारी बेराम रहा है, ये पर अस्पताल फस्पताल लेके जाए, चक्कर तो घरे का है ना, इनका भैया बड़का बम्बई है, इनका भभिये देखभाल करत ही, यही मारा तो जल्दी आनी केनहू बियाह हो जाए तो दुई जनी हो जाए, ओकर बेचारी नैहरे जाए बदन आई हो। हाँ, बेचारा कहाँ इतना, ओए, अरे, हमरे यहाँ बेचारा 1 मिनट टाइम नहीं जुड़ता है, भागी। लड़किया बुला दे, देख लिया, मिल मिला ले जा। अरे, कहाँ है? पूछ लो, जौन पूछा जा चुका है। ओकरे बाद टाइम से निकलो। तहार का नाव है? पन्ना। और तहार? हीरा। कै तक पढ़े ही? हम बहुत दूर तक पढ़े हई। जौन तू जान नहीं पाबो हम कितना पढ़े हई। तू कै तक पढ़े हो? जै तक तू पढ़े ही, वहीं तक हमहू पढ़े हई, बहुत दूर तक। चला, जोड़ी बढ़िया है। तुहें कैसन लड़का चाही? हमें ऐसन लड़का चाही जौन खूब कमाए। तब तो अरे, 30-40 हजार रुपया महीना झारत हो, बतौते हो नहीं, महीना 30-40 हजार रुपया महीना झारत। हाँ, इतना झारी था। ठीक है, तो वही में से थोड़े हमरे ऊपर झार दिया करो। तहार रोज का कितना खर्चा है? हमार दई दियल करो 200-300 रुपया रोज। काव करबू 200-300 रुपया रोज? अरे भैया, अरे बड़ी संस्कारी, नहाए धोए, अगरबत्ती जलाई, कपूर जलाई, धूप बाती जलाई, हमन करी तो वही कुल का खर्चवा कहती बा। ये लागत है मान लिया हमें पति, पगली जलाई अगरबत्ती, पगली जलाई अगरबत्ती। हम तुहे पगली देखात है, तोहरे 10-10 जने जेबिया में धइ के घूमी था। अरे ई कुल का करत है? अरे तोका कुकुर कौआ नाहीं पूछी। हे हाँ, अम्मा भुलाए गए। का कहू, फिर से कहो, सुने नाहीं। बहु बोलत ही तार बिटिया। इतनी बदमाशी नहीं बा, इतना तो जानो कमाई बोलत ही बा। अरे एक ठो कुछ तुहू गाओ, सुनाओ, गाना वाना आवत है कि ना? हमरे भौजाई बहुत बढ़िया गावेली। सुनाई दे ठो तू। सुनाई दी, सुनाई दी बाबू, गाना वाना गावत ही। हरे लागता कई देही दीवाना हो, फोटो के खींचत है रोजाना हो। हरे ला ला लिया लिया ला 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 ती, ला ला लिया लिया ला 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 ती, पगली जलाई अगरबत्ती, पगली जलाई अगरबत्ती। गाय तो लेत हू बढ़िया। अच्छा, सही सही बताओ, कितना पढ़े हू? वो हमें सो हमें तक। ये कौन पढ़ाई हुआ? अब कह दे पूछताछ होई के उठ के चली जा पन्नवा। जा रे पन्नवा जा, तो खपड़ा ही खाई लिए। ठीक है, जात है। भैया हो, अगर चंचलता ना आई गए ना, बड़ी चंचल ही। कौनो बात ना, ये हमें पसंद ही, तो कुल ठीक है। हाँ, तो अब जान लो, बियाह पक्का है। तो अब इजाजत दियो अम्मा जी, चली। तो लियो भैया, मुँह मीठा करो, अपन निकरो टाइम से। हाँ, ऐसे जाके भौजाई के गोड़ धइ लिया। हाँ, हाँ। सखी चलती गाड़ी हरदी लाग गए।